का बताई सारे, कर्जदारन से परेशान होइ गए हैं। आज चलत है, अगर आज पैसा ना मिलत, सारन के टाटी, लोटा, बर्तन जौन मिले सब उठा लियो। सारन के 3 साल से पैसा देहे है सारे। अच्छा, ते घरे में काम लगवाए है का यार भैया? हाँ भैया। अरे पैसा वैसा देबा यार? हाँ, हाँ, आवा, आवा, ऐसे सीढ़ीवा के चढ़ी आवा ऊपरवा। ऊपरवा आई? हाँ, आवा, बात करें। आज तो पैसा लेके जाओ। आवा, आवा। देखा था, आरसीसी घर बनवावत हैं, सरऊ 3 साल से पैसा हमार नहीं देहे हैं। का बताई, कितना ऊपर बनवाए, कहाँ है यार? काफी लंबा घर फंदवाए हैं ना, देखा तो है। ओए, बाप रे यार, 10 लाख के ती पूरा घर फंदवाए भाई यार। है यार? हाँ भैया, बतावा का भा? घरो तो फंदवाए है बड़ा लंबा, पैसो वैसो कब देबा हमार? कहाँ भैया, बेटौना के शादी करत हई, पैसा कौड़ी रहा नहीं, का कहत ही, गेहूं बेच के घर बनवावत ही, हम कहा बनवाए दी, नहीं पतोहिया काहे में रहे। अच्छा। हाँ। अब मिस्त्री गचागच पैसा देत हन नाही? नहीं। तो मिस्त्री? हाँ भैया। पैसो ताका देत ही ने? कहाँ दे रहा है भैया? नहीं देत है? नहीं। तारो मारत हन काहे? हमरो मार दे हैं भैया। अरे यार, तो भैया कम कम कुछ हमरो पर के ध्यान देवा करा। होई गवा, बेटौना के बियाह करत है, तिलक उलक में मिले है ये, अब जौन है। अच्छा, तिलक मिले का लंबा चौड़ा? सब मान करे है ना, हाँ। चला फिर तिलक तक के इंतजार कर लेते, मगर ध्यान रहा, तिलक में जरूर पैसा मिल जाए चाहिए मिस्त्री हमका। भैया के दे देबे या तहरा जौन बाटे दे देबे। चला ठीक बा, हम तिलक के दिन मिला बा, पूरा पैसा मिले चाहिए। ठीक बा भैया, ठीक। ठीक बा, चलत है। ठीक बा। ए, कल्लू घरे आ गया, देखी इनकर कितना यार हिसाब बाकी बाटे। सारे 1 रुपया देत नहीं हैं। कल्लू 5000, पर 5000 सार मार के बैठा। का यार भैया, है केहू जने? अरे यार, का बताई यार, पैसा है नहीं, फिर कर्जा मांगे आई गवा बाटे, एका देब का है? ऐसा करी, लुकाई जाई, ठीक रहे। का यार भैया, ए कल्लू, कल्लू भैया, का यार नहीं है का यार? तय मेहनत खराब हुई है। चली देखी शायद दूसरा दुआर पर बताई। जय राम भैया। जय राम, जय राम। आओ व्यापारी, ठीक ठाक था? बढ़िया बा भैया, काट भैंस रहे बिकाऊ बा? भैंस कहाँ बिकाऊ है यार? ऐसा करी, एकर सारे भैंसिया बेच ले, ऐसन एकर पैसा ना निकले। भैंसिया बेच ले, बताई। या। तो भैया, का खाए? हाँ भैया, बिकाऊ बा। चला आवा, आवा, जल्दी, फिर। आवा, आवा। चलता। हाँ यार भैया, यही है भैंसिया। यही भैंसिया है भैया? हाँ, यही है। कितना लेबा? ले के यार का, अब एक व्यापारी आए रहा, 40,000 लगाए रहा। 40,000, 10 बियाना भाई, 40,000 लेबा? अरे यार, 40,000 नहीं हो, कितना देबा? अच्छा बता। 4000 दे। अरे यार, 4000 भैंस के तू बोकरी समझ ले यार, का 4000 देबा? देखा, हम 4000 लाए, 10 बियाना भैंस के 50,000 लेबे का? अरे यार, नहीं समझता। अच्छा, छोड़ा तो बताई, चला, 5000 दे। ले, फिर ताकत दाइन दे, ये मार हाथ डाले, ना पकड़ा। चला, जय हो लक्ष्मी। जय। चला, खोला ओला दा, हमका लेके जाए तुरंत। चला, ठीक बा, खोला। अबे हे सरवा के देखा सार, हमार 50,000 भैंस 5000 में बेचे दे। चली तो बताई सारे। अबे रुक। ला यार व्यापारी, पकड़, पकड़, हमका पकड़। हमार भैंस कहाँ ले जाता है, रुक। ए, छोड़ पकड़। का बे, कल्लू? हाँ। कहाँ रहते ये बात के? ई के है भैया? कहाँ रहे? ई के है? अरे, ई पता न के है साहब। पता नहीं के है, भैंस हमार बता, पता नहीं के। अब चाँद देख चला जा रहा है, हमार भैंस हमारे। तू वहाँ 5000 रुपया था। 5000 ला, अच्छा, तू अपन तुरंत पकड़ा, भैंस हमार, अब यहाँ तरह बेचत मार दे भाई। ए, कहाँ भैंस नहीं का यार? नहीं यार, व्यापारी भैंसिया है नहीं कि नहीं, हम कर्जा ले जाए। अच्छा, मैं पैसा दे, फालतू काम कर, अच्छा। अरे ला यार, दे थैले, दे थै, माँ परेशान है, ला तू। और दोबारा तू इधर काम ना करा, हाँ? मार टाइम बर्बाद की था सब मैं। दोबारा भैंस बेची देता। अरे यार, चले, चले, हम आप पैसा मिल गो सर, अब का चाही? देखा सारे, भैंस अगर न बेची तो पैसा मिलत ने, 4000, 5000। जय हो लक्ष्मी, मिल के पैसा भैंस बेच दी ना, चली आऊ दिनेशवा किहाँ देखी तो बताई। अरे हे दिनेश भैया, हम मोबाइल देखबे में जुटा हा, पैसा वैसा देबा? अरे यार, का बताई तू यार, कहूँ आवा कर, पहली बात ते हाल समाचार देखा करा पहले आदमी के, तोरा पैसे ले, तुरंते पैसे ले ला, पैसे। ऐसा लागा मानो काहे किडनी में कैंसर ही बा। यार, तू उतनी मान कैसे फालतू बात करे लगा यार, धर फालतू बात का का 500 पल्ली खातिर काहे इतना फालतू बात बोलता है? तार दे दे मैं 500 रुपया। कैसा मानो बहुत बात सीरियस है यार, पैसा देख देख के सीरियस हो जाओ। ओके, पहले गाना सुना था, हमारा मजा मारी। अरे फालतू बात ना कर, अच्छा था 500 पल्ली बा ना, चला परसों ले ला तू जा। 800 परसों ना, आज के आज पैसा चाहिए हमका आज। ना आज मेरे पास पैसा है कि नहीं बना दे। यार, तहका समझ में चाहिए यार, घर दुआर की स्थिति देखे चाहिए यार, आदमी कैसे बेचारा बिताया। ए भैया, हाँ। घर दुआर के हम देखत थे, जौन हमार पचासन हजार बाटे, सब मार के बैठ जाई। 50,000 हमारे बता, 50,000 हमन के रही का? 500 पल्ली बा बस मार। 500, 500 में 500 पल्ली खा, तू यार हमरे लगे रोज रोज खाउन देता। बूंद बूंद से घड़ा भरत है, जाना था ना तू, हमार हाँ, घड़ा भरत था, मानी तू। हमार पैसा दा बस। इतने पैसा नहीं भाई, ना दे पाओ, समझा ना? पर ऊपर से बनिया है, गल्ला बेचा, तब तहाँ दे दे भाई। अनिया बनिया, ऐसी तैसी यार, हमार पैसा चाहिए बस। यार, ना दे भाई, ना दे, हमारे पास पैसा नहीं बा, कहाँ से दे काम की, किडनी काट के कह दे, कर दे, हाँ? मेहरारू तहार घूमत है, जाए जे सरा घूर कुल लाली लिपस्टिक भाई, ओका ससुरारी वाले पैसा नहीं घूमत है, ओका ससुरारी वाले भाई पैसा नहीं घूमत है, एमे तका का दिक्कत होती है? तुरंत हमका पैसा ना दे यार, नहीं बा पैसा, जा। आ, मारपीट हो जाए। मारपीट के लाने, तू यहाँ मारपीट करबा का? मार के तमाचा भाई, तारे जा फालतू बात ना करा। मार के थपरा तो तू छुल्ला मुँह देबा भाई। अरे, जाए, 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 सामने बात कर ले, से। अरे, ले, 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 ना देबे। पैसा ना देबे। ना देबे, ना देबे। अरे, मार साले भाई, मुक्का भाई, हाथ लगा। मार साले, मार। मार साले। भैया, पैसा ना मांगो, पैसा ना मांगो भैया, अरे, पैसा मार दे, चीर फाड़ के फेंक दे तो का भाई, जानते नहीं? सेठ से खिलवाड़ नहीं। सारे हरामी। FIR लिखवाओ, सारे। अबे, जय बे सारे, जोने खानदान से चीर के फेंक दे भाई, तो का भाई हम।